जुग जुग जिया सुना ललनवा, भवनवा में भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। देख्या बहिनी भैया बाबू लोग, देख्या, हम उठेन सबेरे महुआ बिनि लायन, हमई दूनो छोटका मंझिलन कहिया भाई उठे का बेरिया नहीं बा बेरिया। देखे भैया बाबू बहिनी लोग, यह लापरवाही है। अबे बुढ़िया जान जाए तो अबे 70 गारी दिए, 70 गारी, मगर अबे बुढ़िया का पता नहीं ना कि नहीं उठी दूना की दूना। मगर वह है कि बचावे के परत हर बार। अब ओई दिन वही गेहुअन में यहाँ जौने दिन थ्रेसरिंग होत रही, वहू दिन इतना भैया बाबू बहिनी, अरे आप लोग का तो पता है, वीडियो देखा रहा तो वहू दिन इतना जुलुकवा के कहूँ बैठी रही, जब 10-15 बोझ ढोई ली ना, तब हियाँ तिरानी। आ वही दिन भैया बाबू होरे आप लोग ना कहतू, तो यही का हम छोड़ाई इतना दूनो छोटका मंझिलन का घर में जौन महाभारत मचाई से बुढ़िया आए के, मगर छोड़ाई ली ना भैया बाबू बहिनी होरे कि पेटे से प्रेग्नेंट है, आप लोग तो जानते हो, नहीं तो भैया बाबू बहिनी होरे जौन कुदशा करते बुढ़िया इनका। मगर वह है कि आपन सोच के कि चला इन्हों अपनी नहीं आई। अब आप लोग कहि दियो कि नहीं बचाए लियो, बचाए लियो, छोटका मंझिला कहिया बचाए लियो, तो बचाए ली ना भैया बाबू बहिनी होरे। लेकिन हम हमेशा बचावा करी था, आ ई दूनो के दूनो सुनती नहीं, हमेशा वह लापरवाही, हमेशा वह लापरवाही, हमेशा वह। और जानती है ना कि बड़कई जिज्जी बचाए लिया है, ई खातिन जौन है बहुत लापरवाही करती, बहुत। जाई तो तनी का देखी भैया बाबू बहिनी होरे, जगाई जा छोटका मंझिला उनका, ऐसी महुआ हमार देखे रहे तनी के बंदरा वंदरा ना खाई जाए, काहे कि आजकल हमरे हियाँ बंदर एतना बहिनी परके हैं, एतना परके हैं कि पूछो ना। तई देखे रहे आप लोग ऐसी ताके रहे, जाई बुला लाई जाए दूनन का, यहाँ उठाई नहीं तो बुढ़िया भद्दरा उतार दे दूनन का। अरे, ई त मटकी के महुआ ही धरिया। अरे, इनका चोराई लइ जाए, अब की हमरे पेड़े महुआ वैसे नहीं फरिया। चोराई लइ जाए, बरिया वरिया बनावे के होइ जाई है। हाँ, चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटकऊ का महुआ चोराई लिया जाए। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटकऊ का महुआ चोराई लिया जाए। हाँ बहिनी, बाबू, भैया लोग, अरे जको वीडियो देखत हुआ भाई, हमका ना बताए कि चटकीला ई चोराए लइ गई। हाँ, कहि दियो बंदरवा उठाए लइ गा होई तुम्हार टोकनी, अब खाए गा होई बंदरवा, ठीक है? बतायो ना हमका, किंचो ना बतायो, आप लोग का हम बरिया बनौबे, तो दियाबे जरूर सबका, पकौड़ी यही की बनौबे, मीठ बरिया, आ यही की फुलौरी बनौबे, आ सबका भेजवाई दियाबे, ठीक है? ऑनलाइन भेजवाई दियाबे, आ सब जने खाई लिहो, मगर मोटकना से किंचो बताए ना, भनक ना लागे दिहो, ठीक है भैया बाबू लोग? चली तो बहिनी होरी बरिया बनाई चले, फिर आपो लोग का खवाई तो, ठीक है? अरे बड़कई दीदी, यह तो बताओ कि दुआरवा काहे लइके आए? अरे काम धंधा चौका बासन तो अंगनवा में परा, हियाँ काहे बोलाए के लइके चली आए? ये हमारे आन लइके कि महुआ बिन के लान है, चला इनके जीरा वीरा बिचरवाई लिया साथे मिलके और बनाए डाला जाए महुआ की बरिया। आ तो जौन है वही नाश्ता में ये सब कर लिए, अपन पिया पी लिए, फिर खाना वाना जही बनी, जही बनी, अपन जौन है लाक वाक ढोए जाई तब। अच्छा, अच्छा, चलो लाओ फिर जीरा वीरा बिचरवाए ले महुआ का। हाँ, तब आओ। अरे महुआ का होई गे बहिनी? यही से तो रखे ना मनी एक झउआ महुआ। अरे महुआ का होई गे? बंदरवा उठा लइगा का झउआ? मनी एको दाना बंदरवा नहीं छोड़ी से। मान लियो उठाइन लइगा हुए, तो का झउआ समेत बंदरवा लइ जाई? खाए ले ये टाइम बैठ के कि झउआ समेत लइके जाई? और एको दाना महुआ नहीं ना। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, अरे आप लोग का तकाई गए ना कि ऐसे देखे रहे तिनी के बंदरवा वंदरवा आवे तो तिनी के ध्यान दिया रहे, आप लोग नहीं देखे का? आखिर गया कहाँ का हमारी महुआ? हाँ बड़कई जिज्जी, यह तक कमाल होई गवा। अरे महुआ मानिए, मने मानी था बात कि बंदरवा ज्यादा ही आवत अपने यहाँ परेशान करत ही। तो यक्का महुआ तो बंदरवा गिरौता ही कि सब एक एक बिन लई जाता है, दाना का दाना। अब का होई रे? अरे बुढ़िया से कहि दीना रहे कि आज जौन है कि पनपियाव में यहाँ बरिया बनी सुबेरे महुआ का। अब बुढ़िया का पसंद है। अबे का कहबे, का जवाब दियाबे? एक झउआ बिन के लाइन तो हियाँ गायब है, पूरा झउआ गायब होइगा। ओइका का जवाब दियाबे अब? अरे चला बड़का जीजी ढूंढा जाए, का पता अटरिया उटरिया पे यहाँ वैसे ही अपन बंदरवा लइगा हुए तो झउआ हुआ वैसे परा हुए, मिल जाई तो अपन बिन लावा जाई। चलो फिर हम ये लंग, तुम वह लंग, सबको वो अटरिया चारी गिरदा ऊपर से चढ़ के देखो, का पता वैसी जौन है कि वही के झरखवा खेते में यहाँ तो नहीं गिराई दी से झउआ। हाँ, हाँ, चलो, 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 ढूंढी चला। और ये बड़काई जीजी, झउआ अपने आए, या झउआ देख लिया, निशानी है अपने झउआ का। ये देखो, बिचारी बीन के धोए रही महुआ, ई देखो, जरूर बरिया पकौड़ी बनावे के तैयारी में है। देखो, अगर छती पर न चढ़ा जाते तो पता ही न चलते कि हमार महुआ कोलई गवा है। देखे बड़कई जिज्जी, अब भतार काटा चटकीला, अब तुमका हम चटनी बनाई। अब चलो, चलो तुम बरिया बनाओ, तुमका चटनी बनाई पहिले, वही के पहिले। चलो, चलो बड़कई जिज्जी, चलो, चलो ई लग्गे चलो, इनका दई दई, चलो दू चार ठे मुँह का। चलो, चलो ई लग्गे चलो, ई पर से फांदी चला, चाहे इही पर से, नीचे उतरे के जरूरत नहीं, सीधा ई के अंगनवा में यहाँ कूदा चला, अंगनवा में। हाँ? देखे बहिनी, देखे, मने सुबेरे उठ के महुआ हम बिन के लायन कि बरिया बनउबे, पकौड़ी बनउबे, आ उठाए ले गई चटकीला। देखे बहिनी, अबहिन जाइत बहिनी, इनका बतावे, इनका समझ में आवे कि फ्री का माल कैसा माल होत है। अब ई लग्गे चला बड़कई दीदी, हमरे कपारे पे यहाँ बहुत तेज अब गुस्सा लागी इनके ऊपर, इनके भतार काटी के ऊपर। ई लग्गे चला बड़कई दीदी, इही लग्गे, इही पर से छलांग लगाओ। अरे रह जावा, इही पर से छलांग ना लगा, समझदारी का काम दिखाए। छलांग वालांग ना लगाए, आ पेटे में यहाँ प्रेग्नेंट है तुम पंचे, आ नीचे उतर उतर चलो आराम से। अरे नहीं बड़कई दीदी, हमरे कुछ ना होई, हम तनी मजबूती हैं, चलो, चलो ई पर से छलांग लगाओ। बनाई लिया जाए, बनाई लिया जाए, चलो मऊहा की बरिया बनाई लिया जाए। हो चलो मऊहा की बरिया बनाई लिया जाए। हाँ, तुमका हम मऊहा खवाई था। हाँ, चटकीला, तुम्हार चटनी बनाई था। उठा जल्दी वैसे से, उठ जाओ, नहीं तुम्हारे लगे आके तुमका चटनी बनाई था बहिनी। अरे भैया, बाबू, बहिनी, अरे ई का होई गवा? जरूर आप लोग शिकायत करिया हो जा रहा। हम कहे नहीं ना कि दुई दुई चार चार ठे बरिया सबका पहुँचाई दिया भाई ऑनलाइन। आप लोग शिकायत कर दिया मोटका उनसे। जाओ, ई खातिर आप लोगन के ऊपर गुस्सा आवत फिर हमारे। ए चटकीला भतार काटो, उठ जा चुप्पे, उठ के हियाँ आ हमरे लगे, पहले निपटावा हमसे, वैसे का मुँह करके ना बात करो, ऐसे आओ पहले। एक बात बताई छोटका, गरियाइयो ना हमका, हाँ, जानी लियो। अब बताओ काहे खातिर हमरे घर आई गई आज भुलाई के? कौन काम परिगा तुमका पंचन का तो हमरे घर मा कदम रखी दियो? वैसे तो कबो नहीं झांकी हर तू। चटकीला, तुमका प्रसाद दियन, प्रसाद बैसाड़व दिया बेन का प्रसाद दियन। हम कहन ला चटकीला घर प्रसाद पहुँचाए दई। अरे बच गए भैया बाबू बहिनी हो रे, हम जानी मऊहन खाती नहीं आई। इके मने आप लोग नहीं बतायो, आप लोग हमहू का मुँह हाथ जानो। ठीक है फिर thank you. अब देखो बरिया बना के भेजे दे, पठाए दे, ठीक है? ये चटकीला, ऐसी का बात करो, ऐसी का वैसी का निहार के ना बात करो। आ पहले प्रसाद दे दे तो फिर घर जाई। हमका इतना टीम नहीं कि खड़ी होई के बात बात कही कही। सीधा डायरेक्ट हम पंचे प्रसाद दिया ना, प्रसाद। अरे ला, ला मोटका ना प्रसाद ला, देखो प्लेट ले जा तो वही में यहाँ दे दिया प्रसाद। अरे चटकीला, हाथेन में मिल जाई, इतना ज्यादा प्रसाद नहीं लायन। आओ, आओ ऐसे चलिया, नहीं तो फिर रसैया फांदिन के चली आओ हम पंचे। अरे तो चलिया, कोनो बात नहीं, आओ।